दखिनाही, हे दखिनाही। का बा अम्मा, का बा चिल्लाती है? रोज सवेरे उठते बैल कोल्हू खान न धर है और घरे भर का बनावा खवावा, एकदम हमार जीव कचाए ग बा। अरे चाय वाय देबू कि अबही नाय बनी बा? रुकी रहा अम्मा, लावत हई। यह देख, उठते भरे में इनके आँती कलकलाए लागी। और हाँ, पकौड़ियो छान लिहियो, नहीं तो का वैसे झूरे झार चाहिए ले आई। हाँ, हाँ, पकौड़ी बनत बाटे। हाँ, आज तो मजा आई जाए खाए में। अरे हमार नानकी, पकौड़ी खाए हमार बच्ची। अरे बैठी रहो बहिनी, बैठी रहो। अब्बे तो भौजी बना के लइहे गरम गरम पकौड़ी खायू। अरे बनाऊ तो जल्दी से, मारे भूख के रहाई से नाय ना। हाँ, हाँ, बनावत हई, मारे यहाँ एत्ती कह दे हैं। का कही, इहे मन कहत है ना कि एकाध कटोरी माछी वाछी यही बेसनवा में फेंट के अब बुढ़िया के दी खवाए। लेकिन जरा जाए, एक मछियो नाय देखाती हैं। 6 बजे से बनावती है, 8 बज गए, अबहीं ले चाय नाय बनी। मारे बा अत्ती कई दे बाई बुढ़िया। इहे जान लिया बहिनी, सुबेरे 5 बजे के उठी होई, 1 घंटा नहायो धोयो और 7 बजे से 8 बजे तक मेकअप वेकअप करत रहन। अब बतावा बहिनी, बिना मेकअप वेकअप करे कैसे खाना बनाई? एक तो जरे जाए लिपस्टिकिये नहीं मिलत रही, 30 मिनट हेरो तो जाके कहूँ मिली। अब बतावा बहिनी, इतना मेहनत से लिपस्टिक लगाएन तो दू चार सेल्फी वेल्फी ना लीत तो ठिकात का? अरे दखिनाही, चइहा मिले कि नाय कि जाई बहिरियाई घासी वासी का? अरे रहि जाती हो अम्मा, काव करी, भदलिया मुड़वा खोस दी का? हाँ बतावा बहिनी, इतना मेहनत से मेकअप करे है, कुल बहि बहि जाए इनके मारा। चला बहिनी, जाई बनाई दी चइहा, बनाई के दी इनके सबका, नहीं तो मरिहे अब्बे कौर वोर मचाई रही है इसे। पकौड़िया बड़ी मजेदार रही, करे ननकी? हाँ अम्मा, मजा आइ गई पकौड़ी खाए के। हमका तो ऐसे गरम गरम पकौड़ी मिले तो हम दुई थरिया अकेले खाई ली। हाँ धरो, करे धरे के ना कहा कुछ, और खाए में आगे रहा तू। हाँ, हाँ, हमका बहुत कहती है, कौन कहे तू ही बहुत काम करा तू, तू तो कुछ ना कर तू। देख लिया अम्मा, ये हमसे जबान लड़ावती है, इनका हरक लिया, नहीं तो का दिन हमके दियब ना, सोझ हो जइहें। अरे चुपाई मारे रहा रे तन्हन, का झगड़ा करे लाग्या? अरे चुप रहा रे, अरे तहार दखिनहा भौजी है ना, बना के दई है ना। हाँ अम्मा, जब हमरे सब कुल कमावा करबे तो का करे वहीं आए हैं। हाँ, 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 ठीक बाटे, चला अब तोरे सब आपन बैठा, यहीं रहत जायो, मोबाइल उबाइल देखियो और यहीं खेली वेलियो। और हम जात ही प्रधान हिया, जाई देखिए पेंशनिया आए बा कि ना आए बा। हाँ अम्मा, हाँ, जा देखिया पैसवा आए बा कि ना, संझा चला जा बजारे। हाँ? हमहू चलब बजारे। आहा, मजा आई जाए। चाट खाब, चाउमीन खाब। ओहो। इतनी खूसट बुढ़िया बा हमार कि का बताई। सुबेरे से उठ के इनके बिटिये बैठी रहथिन पंचायत बटोरे, और यहर वहर करिहें, इहो नाय कहथिन कि लावा सब्जिन उब्जिन कटाई ली। राम जाने बहिनी का कही तोहरे सबसे, हुअत भिनसार शीशा मुँह देखथिन भतार काटिन। छच्छा दाएं साबुन लगाए लगाए मुँह धोइहें, और तब मुँह भरहा जैसे बंदरिया। ओकरे बाद मुँह धोए धोए कुल बैठ जाथिन कुर्सी पे। हमरे गर्जी हुए तो बनाई खवाई कुल का। राम जाने बहिनी, इहे मन कहत है ना कि 72 72 गारी दी इन्हन भतार काटिन का। हे भौजी, खनवा बनावा जल्दी, बहुत कस के भूख लागी बाटे। इतनी देर से काई काव करत ही हैं, अबहीं खनवा नाय बनाए भई। जा भतार काटियो, पेट होई गबा कि हौदी। राम जाने बहिनी, 2 किलो बेसन के पकौड़ी छाने रहन, कुल मारिन ठूस ठूस खाए लिहिन, अबहिन इन्हन के छीना नाय भरा बा। मारा बहिनी, का कही, इन्हन के शर्मे नाय लागत है कि बैठे बैठे खात रहथिन, नाय सोचतिन कि लाओ भौजी को तिनची हाथ वाथ बटाई ली चली। नाही बहिनी, कतई न कहिहें इन्हन, खाली बैठ बैठ पंचायत करिहें बहरे। राम जाने बहिनी, इहे मन कहत है ना कि कउनो बीमारी उमारी के बहाना मार के सोई जाई और उठबे न करी। भतार काटिन बनावे खाए। आई गई अम्मा। हाँ, आई गई। अरे अम्मा आई गई, अम्मा आई गई। अम्मा पैसा मिला? अरे ननकी, ना मिला रे, बहुत उछर का माछर ना हुआ। यह देखा इनके नानी के। हाँ, मार उछर के माछर भए हो। मिला तो बाटे। हाँ अम्मा, हाँ, तब बाजारे लेके हमका चलियो और चाउमीन खवाइयो। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। चला, चला बैठा, हम जाती नहाए, नहाए वहाए ली। ए दखिनाही, दखिनाही, करे हमार धोतिया कहाँ धरे है? ये तो और मारे है नत्ती कई दे हैं। घरे भरे कपड़ा धोई और जब सब जने नहाए त सबका हेर हेर दी। राम धे, हमार जीव कचाए गवा ये घर में। नानिन न नहाए के अपन कपड़ा धोवे और धोए धोए धई दी, त सबका हेर हेर दी, अपन कपड़ा ना हेर सकती। ई बुढ़िया हमार तो और अति कई देवा हमरे जियरा के। ये मन कहत है ना, रतिया में एकाध दिन सोवत रहे और जाके घुट्टिया दबाई दी, एक टाई टाई फुस हो जाए। अरे दखिनाही, धोतिया मिली कि ना मिली? लाइके दे तू जल्दी, जाइत हम नहाइत। जाई नहाई के मंदिरों में तिनची जल वाले छोड़ी आई। हाँ, हाँ, डारी आवा, काहे ना? जा, अपने नानिन ताय मनाए दनाए आवा तिनची। जौने तोहरे नानिन का ऐसे दुल्हा मिले कि जौने खटिए पे खाना पानी दिए बनाए के, और गोड़वा मीजे झंडू बाम लगाए लगाए। 3 घंटा से ये धोती हेरती है हमार, का जानी कहाँ गाड़ी के धई दे हैं कि मिलती नहीं बाटे। ऐसे करत ही अम्मा, एक दिन हमार ऐसे जैगिन से का जानी कहाँ धई दे धोई के, मिलती नहीं रही। अरे दखिनाही, धोतिया मिले कि ना मिले? अरे तू धोती हेरती है कि चली गई सूरत धोती खरीदे? अरे मोरे रमवा, हमार जीव कचाए गवा यही घरे में। बतावा, अब हम खाना बनाई कि सबका कपड़ा हेर हेर दी? हमरे बुढ़िया के यसे आँखी में पर्दा पड़ गया बाटे कि एका कुछ जनात नाय बा। आवे दिया उन्हों भगवती काटू का, जौन गाहे कमाए। अब हमार जीव उबियाए गवा कुल का बनावत खवावत। अब हम यही घर में तब्बे रहब जब अलगे हो जाब। चलत हई वढ़राई के सोई जाबे, और जौने के भूख लागे तौन बनाए खाए। जितना करे उतने थोर बाटे। पच पच छह छह जनी है भतार काटो, लेकिन कहियो ना कहती कि लावा भौजी, रोज तुही बनावत हू, आज हमरे सब बनाई ली। अरे जनतू ना बहिनी, ये कुल हमरे बुढ़िया कीन करता बाटे। यह बुढ़िया बढ़ाए बाटे इन्हन का, कहबो ना करते कि जा तन्हन कराए धराए लिया कुछ। चलत हई सोप चुपाई मार के, बूढ़ा चले बनावे खवाए अपने नानिन का। कब से नहाए के आए हई, अबही जानो खाना वाना नाय बनाइस का दखिनाही। बुलावती नाय बा खाए ताए। जरे जाए 1 बज गवा, अबही खाना नाय बना। दखिनाही, अरे ए दखिनाही, कहाँ गए रे? खानवा बना कि नाय बना? रमवा के मर्जी, कहाँ चली गई? कुछ बोलती नाय बाटे। का रे, तोर भौजी कहूँ गए है का? नहीं अम्मा नहीं, कहूँ तो नाय गई ही, हमरी जान भाई घर ही तो है। हाँ अम्मा हाँ, कहियो कहियो कल्ले में निकर जात हिन ललका काकी खिया। बैठ बैठ बतलात हिन खूब का कल्ले में। हाँ हाँ, ललका भतार काटा और का करिहे, इहे करबे करिहे। अरे बतला बतला हमरे पतोहिया के दे बिगाड़ू। भतार काटिन हमार घर बिगाड़े पे लागी हैं। मिल जइहे जो कहियो ललका ना, तब उनके बताउब हम। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ चली गए रमवा के मर्जी, बोलती ना ना कुछ। चली देखी तो का करती बा। यह देख, महारानी आराम फरमावती हैं। का रे दखिनाही, त सबेरे से खाली चाय बनाए है और आए के फिर सोए गए। यह देखा, बुढ़ंचा आए गई हमार जीव पाका करे। का बा? बने चाही ना बने, हमसे मतलब ना बा। जाए के खनवा बनावा और हमका नौटंकी ना दिखावा। ए बूढ़ा, जितने नाय बोलत हई, उतने तू हमरे कपारे चढ़ी जाती है। हमरे नाव लिखा बा चूल्हा चक्की कि हमही रोज रोज बनाई? का रे दखिनाही, और के बा रे, एक जनी रही में परदेस में है, तो के के हैमस करत है रे? हाँ, हाँ, और घर में मनई ना है। अब जवन चार जनी हईन, खाए खाए तरिया घुसकाए दिया थिन, हम नौकरानी होई का उनके सबके? रुका, रुका भैया, बस, बस, आज के कहानी बस यहीं तक। और भैया, चैनल को सब्सक्राइब कर लिया जाया, जाना भैया, काल वाले पार्ट में कहानी बहुत जबरदस्त बाटे। बूढ़ा और पतोहिया के जबरदस्त लड़ाई होए वाली बा, तो भैया जाया ना कहूँ, आज इतने, कल बाकी भाग जरूर देखा जाए।